देखी निकाल दिया मैंने सबका। हाँ। अलग कइ दे, हम तो कमाबे करबो। बर्तन वर्तन ले आओ, गैस वैस। कहाँ गई हो? यहाँ आओ। का हुआ? कहित है बाबूलाल के रिश्ता आवत है। तो? तो अब कम से कम भाई 5-6 हजार के खर्चा है। तो तोहरे पैसा इफराद है? अरे भाई, अब छोट भाई हुआ तो इफराद है, ये है पैसा। हम जब से आएन है, जब से देखित है उनके पीछे इतना पैसा खर्च कइ दियत हो, वो एको रुपया कमात है? अरे अबहीं नाय कमाए खाए लायक है, तब नाय कमात है। जहिया अपने हाथे गोड़े पे खड़ा होइ जाई ना, तो तू ना कह पइबो। कहिया खड़ा हुई? आज उनका खर्चा देखो, कल उन्हें ले आओ तो उनका खर्चा देखो, मने तोहरे ही पैसा है अधिकार। आखिर तुमका जलन काहे होत है, इतना हम नाय जान पाइत है। नाही तो पैसा नाय खर्चा करे के है। वाह लियो, अबहीं बिहाऊ आए ना आए, ओकरे बाद में करकच तहार चालू होइगा। करकच वरकच ना आए, हम कहित है कि बियाह तू अपने पैसा से नाय करे के है तूका, ठीक है? काहे से कि वो अपने हाथ पैर पे होइ जाए, ताकि कमाए खवाए ले जाए। ई बतिया कहूँ अम्मा सुन पइहैं तब का सोचिहैं, बताओ? हम नाय जानी तू कुल, ठीक है? जाओ, अपने मन के करे क हो तो करो। अपने मन के करे क हो तो करो। हे अम्मा। का है भैया? तो भाई 1000 रुपया दे दे तो, बलरामपुर जात रहेन, कुल दोस्तों जात रहेन ना होटल में खाना खाए। पैसा कहाँ है, मेर खर्चा करबो, रिश्ता आवत है, बियाह देखे वाले आवत हैं, यार बाहर ऐसे टहरबो, जे देखी गाँव जवार तो का कही? अरे तो का कही अम्मा, हम सबका देखे और काहे के चक्कर में यहाँ पता चले आपन शौक सिंगार हम बंद कर दी। शौक सिंगार के बात ना है, अबे कोई देखे भड़काई दे तो रिश्तवा ना होई, यह तहार आदत रही तो। जेकर गर्ज कही जे करी अम्मा, ठीक है? तो अतना अतना पैसा ना खर्चा करो, तुहूँ कुछ कमाओ, अपने पैर पर खड़ा होइ जाओ। अरे अबहीं कमात तो है भैया, तो कवन दिक्कत है? भैया कब तक कमइहैं? अरे भाई कवन दिक्कत है, अब कमात है पूरी जिंदगी, जब तक करे लायक रहे काम धंधा जब तक कमइहैं। और तुहें नहीं काम धंधा करे के चाही, कुल उन्हें देखा, जिंदगी भर उन्हें कमाए। अरे करबे, हम करबे अम्मा, दिक्कत थोड़ी है, पैसा हम कमाबे, बहुत जबरदस्त पैसा कहियो कमाबे। नहीं तो फालतू खर्चा करे के लिए हमरे लगे पैसा ना है, टहरो ना है हर बार। जाई भाभी से मांग ली। पैसा वैसा ना है, भाभी से ना मांगो। तो भाभी से मांग ले तो अब तू 1000 रुपया लइ जाबो, फालतू के होटले में हर बार यार दोस्तन के साथ उड़ाई के अइबो। ना देबो? पैसा ना मिलियो, ना कहूँ जाए के, फालतू ना टहरो, ना बियाह शादी हुई ना, हम नहीं जानित है। अरे बियाह शादी जेके गर्ज कही जे करी अम्मा। हाँ, ऐसे सब फालतू बैठा है, तंते के गर्ज कही जे करी। भाषण सुनावे लागे, यही तोहरे बगली ना बैठे। तोहरे आदतिया से भाषण सुनाइत है। का मतलब है, तोहार घर दुआरवा छोड़ भाग जाई? घर दुआरवा ना छोड़ के भागो, फालतू नहीं टहरे जाए के बस। हमार काहे मतलब यह है। हम जाबे। नहीं जाए के है तो जाओ, पैसा वैसा ना मिली, देखी ना कैसे जाबा। हे दुलहिन। का हुआ अम्मा? बाबूलाल पैसा मांगे आए रहा तुमसे? नाही, हमसे पैसा तो नहीं मांगे आ रही। का भवा? देबो ना किहो, मांगत रहा पैसा फालतू खर्चा करे खातिर, पैसा नहीं है। अरे तो दई दिए के रहा है अम्मा। खदेरू अकेले कितना कमाए, तो हम दई दिए ऐसे लुटाई। और काम ना है पैसा के घर में? कै रुपया मांगत रहे? 1000 रुपया मांगत रहे, यार दोस्तन साथे गए होटल में खाना खइहैं। अरे तो दई देतू अम्मा, दोस्त लोग होइहैं, बदे होइहैं, जातिन घूम टहरी होतिन, कौन दिक्कत है? रिश्ता देखे वाले आवत है, कुल दिन हमार पैसे खर्चा है, बे कहूँ तो तमाम होइ जाए, तो ऐसे उड़ावा चली पैसा? ओहो अम्मा, घर में सबसे छोट है, दुलार है। दुलार है, छोट है तो खदेरू अकेले कब तक कमाई, जिंदगी भर उन्हें कमाए? जब अपने हाथे पैरे पे होइ जाए, शादी ब्याह होइ जाए, तब समझ में आई तो खुदे कमइहैं। अरे तो हाथे पैरे पे खड़ा होइ जाए तो बात ठीक है, लेकिन अभी इन्हें ऐसे, मतलब खराब कइ दी, आदत खराब कइ दी इनके। तुहूँ अम्मा उहै बतिया रटे हू, खराब कइ दी। कहाँ दिहो ना पैसा। हमसे मंगबे नहीं कि नहीं तो हम तो और मंगबो करिए तब्बो ना दिहो पैसा। चलो ठीक है। हाँ, या तो हमें नीक नाहीं लगता, बड़ी पैसा खर्चा करत है, ई कौन आदत है इनके सबके? ठीक है, ठीक है। देखो, एका कहे ना बैठाए के बाद में रूंध दिहो। कहो। का भैया? मिर्चो ऐसे बैठाए दियो, एका रूंध दियो, नहीं तो छगड़ी चराए वाली एका चराए ले है। ई बगलिया से लाग रहा तरवा, तो हम कहन कि सेफ्टी है, का करे लगाई? ये सेफ्टी है, लेकिन उधरिया से खुला नाहीं है। अच्छा ठीक है, मान ठाढ़ा गाड़ गाड़ के ऐसे बांध देना। हाँ, हाँ। बांध देबे, वो कहत रहे ना भैया। 1000 रुपया दे दी। रुपया का करबो यार, तुहका हमेशा रुपया चाही। वो जात रहन हम ना बलरामपुर खाना खाए। घरे खाना नाहीं है? अब अकेले नाहीं खावे ना। और क्यों खोइबे हो? दोस्तों कुल रही। चाटुकार वाला काम तो छोड़ दियो भैया, नहीं तो बेइज्जत होइ जाबो, बेइज्जत। अब तहार रिश्ता लागे वाला है, यहाँ वहाँ ना जाओ, ठीक है? नहीं तो चार आदमी देखिहैं तो कहिहैं कि लड़कवा जान लो कि खर्चोहारू ज्यादा है। अरे तो हमार भाई कमात है तो खर्चा करी ना। काहे बदतमीजी करत हो भैया? हम कमाइत है तो हमरे मेहरारू लड़कियां नाई है? 1000। जवन हम कमाई जौन तुहीं दे दिया करी। अरे ठीक है, 1000 दे दियो। 1000 दे दियो। एको हजार नाई, 1000 है। अरे तो 500 रुपया लियो, 500 हम आपन खर्चा रखब कि हुआँ तुहका कुल दे दी। और खर्चा वर्चा जौन है बहुत कम करा करो। अभी जौन झोटा नाई रखे हो, हाँ, एका बढ़िया से कटिंग करवाए लियो और दाढ़ी वाढ़ी सेट करवाए लियो। ठीक है, ठीक, करवा लेब। हाँ, जाओ। हाँ, 500 जाए भाभी से मांग ली। अब भाग जाओ, नहीं तो अब मरबे करब तुहका। भाभी कहाँ रुपया रखे ही हो, जब 500 दे दिहन तब। जाओ। ठीक। हरम्पन किहा रहत है, हरदम पैसा चाहिए है। हो, हो, हो। का हो? ऐसा बहुत बन ठन के चलत हो, का बात है? कुछो ना है भौजाई, नीक लागित है ना? नीक तो लागत हो, निकल जैसा लागत है, नचनिया लागत हो। ये कुल ना कहा करो भौजाई, बार बार फैशन हुआ। सुने तोहर बियाह तय होइ गए है। तब तय तो होता है, अबहीं तय ना आए भवा। हाँ। देखे आवे वाले। देखे आवे वाले हैं। हाँ, कहना तुसे कि हाँ, अपने बहिनी से बियाहवा करवाए दियो, तब तू मनबे अरे नहीं। तू हाँ, हमरे बहिनिया लायक हइये हो। मने तोहरे बहिनिया में कौनो वन ना गढ़ा है। हमार बहिनिया ऐसे हीरोइन ही। हाँ, तो हमहू का भाई कहे कि हीरो बना है ना, तो हमहू हीरो हैं। हीरो तो बना हौ। हाँ। निकल बरवा से नचनिया लागत हो। काहे बेइज्जत करत ही बाप? बेइज्जत का, वैसे लगता है हो शैतान निहाई। जब तोहार बिहावा नाय भवा रहा तो भैया वैसे रखाए रहत रहे। पर भैया अब तो नाय रखाए हैं। अरे तो हमार मेहरू आई जी तो कटाए दे। अरे हाँ, अच्छा ठीक है, मेहररुआ ना ही तब वही नचनिया बना हमारे। एक ठो बात कही भौजाई। हाँ, बोलो। हम सुनने ओ दुल्हनिया हमार बहुत टपाका ही। अच्छा ठीक है, इहे तो देवे जाने टपाका ही कि नाही, तहरे नहीं है तो नहीं है। देखो, एक बात पहले न बताए देत है। अगर आए ब्याह हुआ हो, तोहरन से कहूँ कुछ पूछेन तो बुराई न कियो भाई। ठीक है, और का, हमें कौन जरूरी है बुराई करे? ना, गाँव के मर्द और मेहरारू सब भड़काए देत हैं, बियाहवे ना हुए देत। अरे नाही, तू बियाहवा कती निकसा जात रहे, तोहर बियाहवा होई जाए। हाँ, तो वो होई तो जाबे करी भाई, पटीदार लोग ना आए चाहत हैं कि कोई खुए, लेकिन तोहार देवरानी आ जाए तो कौनो दिक्कत है तो है? नाही भैया, कौनो दिक्कत ना है, देवरानी पाए तो काहे कौनो दिक्कत? हाँ, तो वो है चीज कहन। कहाँ जात रहे हो? जाइत है चौराहे पे, अब वहाँ कुल दोस्तवा हमार हैं, वहीं से जाबे अब घूमे टहरे। ठीक है, और का, हमहू ऐसे जात रहन खेते होते। जाओ घूमे अब हो जाए। ठीक है, जाओ। हाँ। का करत हो बहिनी? कुछु ना, ये हाथ धोत रहन दीदी। काम रहा तुमसे। बताओ कमो। कहत रहने 1000 रुपया दे देती, काम रहा, नैहरे जात रहे। जाओ दीदी, पैसा हमरे ना है, शायद हमरे देवरों के शादी तय हुए वाला है। ना, हमरा ना दी ना अभी ना, तो हम केन जाई देखी, दे दी है। अब हो तो तुरंते दे दी हम पैसा तुमका। तोहर देवरवा ना कमा माई जात है? कहाँ कमात है, मने तू नहीं देखत हियो? अरे तो भेजो जाए, कब तक तोहरे दी है? अरे तब अब काव कही, बोली था वन्हा, लेकिन वो मनते नहीं है, जैसे कुछ कही थे जैसे मारे वारे लागत हैं। तो अपने आदमी से कहा कि कहाँ जाए, देश परदेश का करत है, हाँ? कतना लगे है चीज जेवर बेच के पान लगइबो तू? हम काहे आपन चीज जेवर बेचब? उनके महतारी पूत करिहें और का। अरे तब तोहरे ही मालिक तो दिहे पैसवा। तब का करी दीदी, बताओ, तू ही कौनो अकिल बताओ। बताई? बताओ। गुस्साए जाओ, तब सुधर जाए, कह दो हम जाते अपने नैहरे। अरे सुधर जाओ, जाए बनाए। जाओ दीदी, मारे लागत है कसम से। ऐसे कैसे मारे लगी हैं? मेहरारू बहुत वो दिन मार नाहीं पइहैं, जानियो। उतना भड़कत हुइहैं, मरिहैं थोड़ी ना। तब ठीक है, आज से ठनुआ ठानी थे, देखी थे। हाँ, गुस्सा जब देखो सुधर जाए, कहे शादी ब्याह कर लेबो तब अइबे जाए थे नैहरे अपने हम। हाँ। तो सही अकिल बतायो दीदी। चलो। ठीक है, तब जाए थे हम। हाँ, ठीक है, पैसा ना है, नहीं तो दे दी तुरंते तुहका। तब ना है, तब का करबो, रहे दो। ठीक है। ठाढ़ा गाड़े लायक ही परफेक्ट है। तुही कुल काम करेव। का भवा? का भवा? हाँ, बताओ। बाबूलाल से नहीं कह पाओ तो ई कुल काम करे के? अरे, अबही ओकर उमर नाई भा है काम करे लायक भाई। कहिया हुई उमर? कहिया हुई? एका तुमका बताई कौन दिक्कत है? हमें कौन दिक्कत है? हाँ। हमें दिक्कत है तब्बे बोलित है। नाहीं तो दिक्कत ना हुए। वन्ना कह दियो जाए परदेस कमाए, तब शादी ब्याह करिहैं, ओकरे पहले नाई करे क है शादी ब्याह, नाहीं तो हम जाइत है अपने नैहरे। नैहरे जात हो? हाँ, उनके शादी ब्याह कर लियो, तब हम आई। हाँ, अपने भविष्य के बारे में नाहीं सोचत हो, कमाओ करो, पैसो कमाए कमाए दियो और न खाली घुमाओ, आए? चलो ठीक है, अब उन्हें कहि देब कि जाओ देस परदेस, जब कमाई के देबो तब तोहार बियाह शादी होई। हाँ, जब कुछ कड़ाई करबो तब उनके समझ में आई। 1-1 हजार रुपया लुटावत हैं, जाके होटले में खात हैं, घरे खाना नाहीं बनत है। खाना तो बनते है, उड़ावत है पैसा, सही बात है। सही बात है, हमार बतिया तो तुहका बुरे लागत होई। अरे अब रहाई देव दादा, समझ गए हम, बताई देब उन्हें, जाओ। जाओ जाओ करत हो, अपना काम ना करो, ठीक है, उनसे घर का काम करवाओ। ये गाड़े न ले जाई बसवा? नाही, ना लेके जाओ। लियो, ना ले और नहीं तो बाँट के अलग कर लियो। भैया। का हुआ अम्मा? का भा, रिश्ता वाले आए कहत रहो, अइहैं? अइहैं कहाँ? हाँ। रिश्तवा कैंसिल होइगा। ई कैसे? कलिहाँ गएन ना ढिल ढिल जुअत। तो होटली पे बैठा रहेन, हुआँ दुइ तीन मिला आए रहा ना। हाँ। तो कुल इनके बारे में यहाँ पोल निकाल लिहिन यहाँ बाहर से। हाँ, तो सुने में यहाँ आवा है कि बताइन कि लड़कवा जौन है, यहाँ बाहर घूमत है, 1 रुपया कमात नाई है। यही से ना कुल बिचिक गए, अब रिश्ता ना करिहैं। तब चला गया, वहीं से लौट गया। चला गए। अब इन्हें कहि दियो कहूँ जाए देस परदेस कमाए खाए, तब इनका रिश्ता उश्ता लागी, नहीं तो रड़ुए रहिहैं ये। अरे भैया, छोट भाई होए तहार, अब तुहूँ यही मेरवा कहबो, तुहें तो सोचे के चाही। आखिर ई बताओ, तू बिहावा करबो तो केकरे बल पा करबो? हमरे बल पा करबो कि उनके बल पा करबो? अरे जब तक तू आपन थामे हो घर के खर्चा, जब उनका और सज्ञान हो जाए कि लाई जी, तब धीरे धीरे कमाए लागी वहाँ। उनके खर्चा थामित है, और ओकरे बाद में यहाँ ले आओ मेहरारू उनके, तब उनके मेहरारू खर्चा थामी। बस हमार मेहरारू हमें दबाई दिए। समझत नाही बात के, यहाँ उन्हें भेज दियो जाए देस परदेस। अबही बियाह शादी के चक्कर में यहाँ ना पड़ो। कहाँ पठाई दी भैया देस परदेस? छोट भाई है, तुम्हें कुछ सोचे के चाही। केतना सोची? हाँ, कमइहैं ना तब का खइहैं? उन्हें भेजो, अगर अपने हाथे गोड़े पे खड़ा होइ गए तो रिश्तो बढ़िया मिली। और जानत नाई हो, अबही बस मोल भाव कहीं नाई मिलत है कि हमें ई चाही दहेज में यहाँ। और जब बढ़िया लड़का कमासुक होइ जाई, मोटरसाइकिल, ओकरे बाद में ये चेन अंगूठी तब मांग मिली। अबही नाई मांग मिलत है भाई, लड़का कौनो लायक हइये नाई है। वो तो बतिया तोहर सही है, लेकिन भैया देखते हो, कब्बो हमसे दूर नाई रहे, देस परदेस कब्बो नाई भेजेन है, हमार जियरे ना लागी, पठाई देबे देस परदेस। तो एक काम करो अम्मा, तुहू चली जाओ ओकरे सथवा, तू बनाए खवायो, और उ काम करी। ऐसे कहबो भैया, कहाँ हम ओका लेके देस परदेस चली जाई? यहाँ रहत है तो हमार जियरा लाग रहत है, हम ना पठाई पाइब अतना अब ना पठाई पाए तो तुही देखो, हम ना देख पाई, बस बात खतम। ऐसे कैसे हम देखब? देखे परी तुहैं। चलो वैसी। हे आजी, हे आजी, उहीं गए तोहार लड़का, मार कइ लीनी। कहाँ भैया? उहीं घिसियाउन डीहवा मा। और कैसे भवा? उहीं लवंडिया ताड़ रहे तो कुल मारिन उन्हें, एक लड़का कुल मार दीनी, मूड़ ऊड़ फूट गा है। बस झूठे कहत हो, हम नहीं विश्वास करी। अरे झूठ ना कहत होइहैं अम्मा, सही कहत होइहैं, वो ऐसा है। तब भैया? तब उहीं अब्बे अइहैं पुलिस उलिस, पकड़ के ले गए हैं। अच्छा जाओ। हाँ, जाइत है। झूठा ही कहा तो दूसर कोई बझावा है, मेरे लड़कवा के बताई दीनी, बताओ ले। अपने लड़का को अरहाना कब्बो न लियाबू, ठीक है? ये अड़क पड़वा ऐस होइ गए है, अब वो यह कुल करत है। वैसे कहूँ खेते तक टहरे गा हो, फालतू जाता ही ना है अब हमार लड़का। एक बात बताई दी अम्मा। का? हमार कइ दो अलग, हम बाँट लियब। ई का है? काहे कि वे लवंडिया पटावे और हमरो यहाँ ओहर बेइज्जती होई, ठीक है? झूठ है, कुल दुलहिन बदनाम करत है, कहूँ ना कहूँ लाग जाई, बियाहवा कई देबे, वहू दो रोटी के सहारा होई जाई। तू बियाह करो चाहे गवन करो, उनका हमसे मतलब ना है, ठीक है? और हम जाइत है, हमार कइ दो बाँट। नाय करब बाँट। तो हम ना रहबे घर में। रहो चाहे ना रहो, बाँट ना होई, जब तक हम लड़का शादी ना होई जी, जब तक। जाओ तब तुही करो, 1 रुपया लगावे ना देबन। ऐसे कैसे ना लगाइबा? हाँ। तोहन कमाई जात हो, बड़का लड़कवा कमात है, लगाई कैसे ना? तो उन्हें भेज नहीं पावती परदेस। अरे दुलहिन, तुम चला जाए, तोरा कपारे बैठा है, तू तो हर घड़ी लड़कवा के हमरे बोला करत हो, जब्बे देखो जब्बे। हमार बतिया आज तुमका कड़वा लागत है ना, बाद में सोचबू। जाए दो, जब हमारे लड़का शादी बियाह होई, शादी होई जी हमरे लड़का के, तो बहुत सुधर जाई। अब पतोहिया आई तो के खर्चवा थामी? तो कमाई लगी है, कहूँ ऐसे ना रही कोई जिंदगी भर। तू न मनबू बूढ़ा। आजिन से चले बाँट कई दे आई हूँ। हे, दहिजरी पुतऊ नहीं के आई, क्यों कमाई के है? का हो गया अम्मा? और का किहिस रह घिसियावन डिहवा गौवा में है? कुछ तो ना है अम्मा। झगड़ा कैसे भा रहा? हमार गलती ना आए रहा अम्मा, उन्हें सब हरामीपना की ना, हमें गरियाई ना तो हम मारेन। तो मने आहे कुल बाकी रह गया है? तो हमें गरियाई है तो हम मारब ना। अब बैग उठाए लो, चला जाओ परदेस, तहरे यहाँ काम है नाई। हम परदेस वरदेस ना जाब। वहाँ एक जनी ही जब भौजाई तहार रंग दिखाए ही आपन। का होई गवा? काथी बंटवारा कराई दियो। काहे बंटवारा कराई ली? काम धंधा नाहीं करत है, हर बार लफंडूगिरी करत हो यही से। हमरे घर कोई मलकिन ही कि तू मलकिन? हम मलकिन ही तब तहार चलिए देखत तो सभे ऐसे कहत है। आज इनसे यही रंग दिखाई कहती बांट दियो, हम अलगे रहबे। हम काव कहना तुमसे कि वह देखात बहुत खतरनाक ही, ठीक है? घर में आई है जैसे बंटवारा करवाई है। कुछ अपनो गलतियाँ देखो, कौन कर्म करत हो। हमार कौन गलती है? जब तैका कही था तो फालतू ना टहरे जावा करता तो काहे जात है टहरे? ना जाबे, ठीक है? जहाँ देखो, जहाँ सुनो, जहाँ झगड़वे करत हो। ना करबे दादा, अब ना चिल्लाओ, तू ठीक है? भैया जाओ परदेस चला जाओ, वहीं कमाओ। तू का कही कि बंटवारा हो जाई अब? हम कहन कि ना होई हमरे जीते जी बंटवारा। हाँ, तो ठीक कहियो, हम अब ना जाबे कहूँ। तब ऐसे बियाह शादी होई जाई, ना जाबो तो यहाँ बैठे हर टहरे से होई जात है कौनो काम? तो अम्मा भैया कमात हैं, कवन दिक्कत है? भैया जिंदगी भर के था ठेका लिहे हैं। तो हमहू तो जाइत है कब्बो कब्बो, तो 300-400 रुपया कमा के लाइत ना है। कब्बो कब्बो। आज के भैया कमात हैं, कल का मेहररू आई जी तहार, तो तोरे मेहररू खर्चो भैया थमिहैं। हम ना जानित, जाओ। हम खाना वाना दियब ना, चला जाओ चुप्पे परदेस। ये धरा है कनाई कहीं कि लाओ ने एक जगह धई दी। का करत ही बहिनी? कुछु नाई दीदी, या देखो जंगला हुआ है। हाँ। तो एका नाई कहत हिन कि लाओ छाहे दे दी, वो पानी वानी बरसे तो भीज जाई। हाँ, सही कहत हो, छाहे रखे ही चाही। हाँ। आज ना तहरे लगे एक ठो काम रहे। का है? कहत रहन हमरे नैहरा एक ठो बिटिया ही। हाँ। तो बाबूलाल का सदिया कराए ना दियो। ओहो, मने पूरा गांव जान के तू अभी नाई जान पाई उनके बारे में? कवन चीज बहिनी, हम नाई जानित हन। वह घिसियावन डेहवा में लड़की छेड़त रहे और मार गए है। अब तुमका लावक हो भाई, करावक हो तो कराई दियो। और देखत हो कमात वमात हइये ना है, केहू बिटिया बुअर दियो लायक, जिंदगी भर के लिए लक्षण लाग जाए, ठीक है। और बाकी हम नाई जानित, हम अपने जिम्मेदारी तो नाई करवाई। बतिया तो तहरो सही है बहिनी, अब यही मेर का लड़का है तब के जाई पूत बिटिया दूसरे के बुअरी यही मेर का। हाँ, और हम इन नाते बंटवारा करित बाटे। तब का कमाए धमाए जाते नाई है। ठीक है, और का हम देखेन है लड़किया बढ़िया रही तो हम कहन के खाली हैं। नाही तो तोहार मर्जी है दीदी, करवाओ हो तो करवाए दो, बाकी ऐसे कुल बात है। तब का करवाई दी बहिनी, उनका उतीरे नहीं सही है, तब हम का करवाई दी? हाँ, यहाँ लड़की छेड़े, वहाँ लड़की छेड़े, कौनो नीक उतीरा हुए? उहे तो बात है, रहाई दियो, कौनो बाते ना है, कह देबे कि लड़कवे ना है खाली। हाँ। तब यह काम वाम करत रही हुआ? हाँ, ये कुल काम वाम करत रहन। ठीक है, तब हम जाइत है, यही जाने के लिए आयन है। ठीक है, ठीक है। बताई दिहु तो अच्छी बात किहु। हाँ, ठीक है। ठीक। ले जाई धई दी हमहू एक अच्छा है। ए, कहाँ? जाइत है नैहरे अपने। नैहरे का रखा है? नैहरे हमार कुछ वही नहीं है। तो का करे जात हो भाई, बतइबो, हमहू तो जान पाई। या तो बंटवारा करो तब रुकब, नहीं तो हम जाइत है। बंटवारा? हाँ, जब बंटवारा कइ लिहो तब आई। तो अम्मा तो बटही ना कहती भाई, तब का करी? तो ना बाटे, रहो और का, हम जाइत है। है, का बंटवारा होत है, कहाँ बंटवारा होत है? ई नहीं कहा थी कि अगर बांट दे तो हम रहब यही घरे, नहीं तो हम जाइत है नैहरे। देखा तो खेदे तोहरे सामान पन्नर कहा थी। कचाई के उहो देखत देखत तब का हम देखी? बंटवारा हमरे जीते जी ना होई। तोरे जीते जी ना होई? हाँ। तो अगर हमार मेहरारू ये घर में ना रही तो हमहू ये घर में ना रहब। हम बंटवारा ना करब, देखी तो कैसे बंटवारा करत तोरे सभे। तब ठीक है। हमरे लड़का के शादी ना भा, कौन में बंटवारा कइ दी? तब रहा और का, अम्मा लइके रहा, हम जाइत है। ठीक है? ए, रुको। रुकब उकब नाही हम। तोहरे साथे हमहू चलब भाई, अगर ये बंटवारा ना की तो हमहू साथे चलब। तब चलो। जाइत है, हम सोच विचार। घरे ना रहबा? घरे ना रहब, अगर हमार मेहरारू ना आई, तो हमहू ना आई। तो हिस्सा दियबे ना, हमरे जीते जीते बंटवारा हम ना होए देबे। चलो, उनका बकवास ना सुनो, ठीक है? या तो बंटवारा करो आज, और नहीं तो हम जाइत है। और तुमका चले को हो तो चलो, नहीं तो कोनो बात नहीं है। अरे रुको ही। का होइगा अम्मा? आइ गए। बंटवारा करे कहत हूँ। कहाँ बंटवारा हो जाए भाई? अबहीं कहाँ बंटवारा हो जाए? अबहीं अम्मा जिंदा बैठी। यही हो जाए, तहार का मतलब है कि अम्मा मर जाए, जिंदा ना रहे? ना तो बंटवारा घर में ना होता है, बंटवारा होए अम्मा। दहिजरी पुतऊ नहीं के तोहरे चलती तो सब हुआ है। तो हम का कह दिया ना, हमरे चलते हुआ? यहाँ बार झगड़ा बाल कर तो काम धंधा करे जाता ना, वही चलती बंटवारा हुआ है। वही करती बंटवारा होते तो वही कहाँ जात? नैहरे जाती, कहती बंटवारा करबो तब रहब, नहीं ना रहब। देखो अम्मा, फालतू बात के लिए टाइम ना है मेरे सबके पास, अब वो अकतान ही। तो अब जान का, कहाँ जात है? नैहरे जा। जाइत है नैहरे। जाने था बड़ा तू लायकदार होइगा, तो लगे फालतू बात करे के लिए टाइम नहीं है। जाए दे, जाए दे। मेरे पुतहु नहीं के तोहरे चाल से सब हुआ है। बताओ भाई, निर्णय लियो एक ठो कुछु। अच्छा ठीक है, तो अब हम अपने लड़का का तो हम छोड़ ना पाए, छोट है हमारा लड़का। आपन एक रूम ले लो, रहो, आपन करो खाओ यार, हमरे महतारी खुद करब खाई। ठीक है। हाँ, माँ, अब हम कमाबे परदेस, ठीक है? दहेजी, दहेजी कुल नहीं के तोहरे चलते सब। जा, बैग वैग रखो। काम करते तो आज का बंटवारा ना होता है। अरे नहीं, कमाई से हमरे के जिंदगी चली अम्मा, देखे कहियो हम बड़ा आदमी बनब ना, रूमो घर में की निकाल दिया मैंने सबका। हाँ। अलग कह दे ना तो कमाबे करबो। बर्तन वर्तन ले आओ, गैस वैस। ले अइबे, काहे परेशान होती, जाओ रखो बेगवा। इन्हें देखो मेहरारू के बात सुन सुन के कौन मेरे रोवन। तहार बात सुनी, जब तोहरे मेहरारू आई जाई तब तू वही बात सुनबो। तूसे ना होबे, अपने मेहरारू से होबे, ठीक है? हाँ ठीक है, दिखाओ भैया, रंग दिखाओ। आई रंग। पहले बताए होते तो हमको पहले कमाए रखे ना नहीं। अब कमायो, अब ना कमायो तो भूखा ही मरे, हम तो कमाए खवाए ना पाए तू है। कमाब अम्मा, ठीक है। अब हम हो जाए थे कहूँ यार बाहर जाए, खनवा बनावे वाले जाते हैं, उन्हें सथवा जाबे, 1000 रुपया दे हैं। हाँ, तो कमाए जावा करो। हाँ। हम ना कमाए खवाई पाई। नीक नीक लायक खवाई। शुरुए से तुम्हें समझाई थे, सुधरा होते तो आज के दिन देखे के ना परत। अरे परेशान ना हो अम्मा, भाई तो मैं कमात रहे, कुछ नहीं कर रहे ना, हम कमात तो तुका काजू बादाम खवाई। हाँ, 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 तो कमाए बैठे गुजारो नहीं है। हाँ, तो जाई थे हम सब्जी उब्जी खरीद के लाई थे, उनके अलावा सब्जी ना बनावा जाए। हाँ, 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 जाओ खरीद लो। हाँ, ठीक। चलो।